दुकनवा। अच्छा झटा झट खनवा बनाई के और दुई बोरा खाद बाय, लइ जा खेतवा में पहुँचाया, बनवरिया खेतवा में डारी दे खदिया। सबके गेहूं सरसों में खाद परि गयल, अपने है नाई परली बाय। जल्दी से बनाई के आ लइ जा पहुँचाया खेते। हाँ, दुपहरिया तोहार खनवा नाई बन पावत। कोहो बूढ़ा, खाली तोहरे निगाह में हमही लौकीला, आ एक ठी छोटकनवा जौनी बाय, उ नाई लौकत? उ तो रोज बैठी बैठी खाए के मन पर का पाई गइली बाय। हमें जेठान होई के बनाई के दियई देवरानी के, उ बैठे बैठे खाई, ओसे कउनो काम नाई सपरत बा, न चूल्ही मन का सपरत बा, न बहारे के सपरत बा। हमरे बस का नाई बाटे बूढ़ा रोज रोज चूल्हा चौका करबे, अब बनाई को न खियाइबे। उ हमार बड़की माई नाई बाटी, रोज रोज बनाए के थरिया परोस के लइ जाए के खाना देब उनके घर में, आ सुते सुते उ बैठे बैठे खइहें। का रे मोटकनवा, होई गल तो सबेरे सबेरे ड्रामा चालू? रोज रोज के तोर इहे ड्रामा बा? वाह ये बुढ़ंचिया, हम कुछ कहि देई त ड्रामा, आ छोटकी पतोह कुछ कहे त मेवा। दुई आँखी करे लगली बुढ़िया। उ चाहे जैसे करे, उ नीकी बाय, आ हम दिन भर खटनी करी, त हम बेकार बाटी, जहर लागत बाटी। कोहो बूढ़ा, ते काम करत बाटी, कुछ दिन खातिर हमही डोली जात बाटी, चली जात बाटी अपने नैहर, दोनों सासु पतोह रहा खूब मिली मिलाई के। का रे मोटकनवा, अबहिन उ छोट देवरानी तोर बाय, अबहिन बेचारी के बनावे खियावे नाई आवत, त तोके सिखावे बतावे के चाही, त उल्टा पटीदारी में चूर बाटी। का रे भैंसिया। अच्छा अच्छा बूढ़ा, बियाह होई गयल, लड़िका के माई बने वाली बाटी नी, अबहिन उ लड़िका वे परली बाटी नी। जब घरा मन से निकरिहे तब न कउनो काम धंधा केउ सिखाई बताई। अबहिन ई गुदुरी निखोरे भर के नाई भइली बाटी नी, त अबर काव करिहे? ए बूढ़ा, हमें देखा दू दू जगह का काम नाई सपरी। हम तो भाई सबके बनाई के खियाई पियाई देबे, लेकिन त बहरे के एक तिरुन नाई तोरब। अउ हमार बड़की माई नाई बाटी, नोने बनाए बना लइ जा, लइ जा, दरी दरी देबे, बैठे बैठे खइहें, बनाई के धई देब। आ जेका खात मन कही खाई, आ नहीं त नाई मन कही नहीं खाई। देखली त दुई दिन सब्जी बनौले, आलू छटक के उधर जात रहले, गुदुरी छटक के उधर जात रहले, न नोन का पता रहे, न तिताई के पता रहे, खाली गंगा जल पवरत रहल है। त का कही ओसे बनावे के, ओकरे बनावल के त खनवा खाए के मने नाई करते। आ ताए रे मोटकनवा, एतना चुटुकदार के बनावे ली लुटपुटार सब्जिया, खाए के त मजा आए जाला, तन मन झूमी जाला, बहुत नीक रहल, एतना चटकदार मसालेदार त बनावे ली। कोहो बूढ़ा, जब घरा भर के मनइयन के बनावे के पराला, ते अलुआ गुदुरिया छटकी छटकी दुई ओर जाएले, आ जब ये अपने खातिन कउनो चुटकार सामानो के बनाए के खाए के रहाला, त कैसे निक से बनाए के खाई लेले। अब बनाए लेले घर भर में केहू के पूछैले, अकेला त खाए ना आवैले। अरे मोटकनवा, अबहिन लड़िकइया बुद्धि बस धीरे धीरे समझदार होइ जाई, समझ जाई। हाँ दीदी बहिनी लोगन, हमरे देवरनिया लड़िका क माई बने वाली बाय, अबहिन लड़िकवे परली बाय। अपने चुटकार चुटकार बनाई के खाई लेले, घर भर के नाई केहू के पूछती। आज बहिनी हमहू निमोना बनाइब, आज गंगा जल पौराइब। हे देख लिया, जब यही बहाना सबके चूल्ही चौका छूट जात बाय, त हमहू दुई चार दिन ऐसे बनाए बनाए देब, त हमरो चूल्ही चौका छूट जाई। बड़ी चालाकी हमार देवरनिया बा, सबके माई बाय। का हो बड़की जिज्जी, देवरानी आई गई तब बोले छुट्टी मिले वाली बा तुहे चूल्ही से? का बताई दखिनाही, जिंदगी में हमें चूल्ही से छुट्टी नाई मिले के बाय। अकठी देवरानी आइल बाय, रोज नखड़ा मारी मारी सुतैले। कहीं कहीं मोर करिया पिरात बाय, कहीं मोर गोड़ पिरात बाय, कहीं मूड़ पिरात बाय, कहीं मोर जड़ उभरल बाय, जूड़ी उभरल बाय, बुखार बाय। हे भगवान, बीमारी के खानी बाय। हम कवन बहाना कइके कवने वर जाब, इहे त नाई हम ढंग सहूर सिखनी बहाना मारे वाला। अच्छा ये दखिनाही, मोके पियाई गइली, बैठे बैठे हमार ये गुदुरिया छीली देता। ठीक बाय, हमार बड़की जिज्जी बैठे बैठे छीली देता बाटी। का करी, हमार बड़की जिज्जी अकेला करती धरती बाटी न, नीक नाई लगत बा, करवाई दे हाथ पात लगाई के, लेकिन त हमार बड़की जिज्जी तोहरे देवरानी के मेर नाई चाही। ठीक बाय मोटकनवा, जल्दी जल्दी कै करवाई ले, आ हम तनकी जाई छोटकी के चहिया देते आई, पी ले उहो बेचारी, नहीं त खड़े सेवर होई जाई सौकेरे सौकेरे। अबहिन मोटकनवा छोटकी दुल्हनिया हमार लड़िका बाय के समझले में टाइम लागी। ई का हो हमार बड़की जिज्जी, अगर यह मेर बुढ़िया करी तो ओकरे मन में फरक नाई पहुँची? तबे हमें लागत बाय तोहर देवरनिया नाई कुछ करे धरे मांगती बाय कि हमार ससुई त हमें मनती जनती बाय। हाँ रे दखिनाही, जब से उ आइल बाय, का मजाल बा केहू के एक गिलासा पानी भर के दे दिही होय अपने हाथे से। उ तो अपने गोराई के मारे मार घमंड में रहेले, तनकी चमड़वा कुजरी बाय। त का करे हमार बड़की जिज्जी, कवने मोह माया में परली बाटू? आ चली जातू कुछ दिन खातिर नैहरे, नहीं त बहिनौरे डोली जातू, त खुद ही न सासु पतोह में मजा आई जाती। रोज महाभारत होती हमार बड़की जिज्जी। अबहिन बनाई बनाई देती बाटू सबके, त बड़ा नीक लागत बाय। तबै छोटकी पतोहिया बड़ी मेवा भइली बा न। सही कहत है दखिनाई, हमारो उहे जियरा कहत बाय कि कुछ दिन खातिर न डोली जाई। ये देख लिया, बुढ़ंची के सूती उठी, चाय बनाई के देब, खाना बनाई के देब, ओकर लुग्गा कपड़ा कचारब, ओकर मूड़ झारब, बान्हब, गोड़ रंगीला, कुली काम करी हम बुढ़ंचिया के, आ मान जान छोटकी पतोह के। जब से आइल बा देह नाई कहियो छुअले हाथ गोड़, आ हम बगैर मीजे घसे देह दबाए बुढ़ंची के सुतबो नाई करित। बतावा लिए कवने मोह माया में बहती बाय बुढ़ंची, पता है नाई चलत बाय। चला खूब मोह माया में बही लिए, आ हमहू कुछ दिन खातिर न डोली जाई बहिनी। ई हमार बड़की जिज्जी, यह गह नहीं जा, कौनो बहाना लगाई के नैहरे जाया, नहीं त यह बुढ़ंची कही कि जब से छोटकी आइल बाय, तब से बड़की के करेजा पे असहड़ बुझाता बाय, तबै भागली। हाँ, हाँ, दखिनाही, हाँ, बहाना अपने अम्मा के चलत बाटी फोन कई के कही देब कि अम्मा हम मंगाई लिए, आ कही दे अम्मा कि हम बीमार बाटी, हमरे बिटिया के भेजी दिया कुछ दिन खातिर। हाँ, सही कहली दखिनाही, बहाना लगाई के निकरी लेत बाटी नैहर, आ आई बनाई जल्दी, जब तक सास पतोह में खटाई मिठाई न होई जाई। अरे बहिनी रे बहिनी, हाँ, नहीं त का बतइबे करी हमार बड़की जिज्जी, तोहरे देवरनिया त मनई के उहे नाई बाटे, देखै लू त दिन रात वही घर में घुसरली रहले, न केहू से बोली न बतियाई। का बोली दखिनाही, जवन की अपने नकसवा में चूर रहले, घमंडवा ओकरे एह बतिया के बाय कि हमरे तारे गौंवा टोलवा जवाहर में के हइये नाई बाय। का करबू हो हमार बड़की जिज्जी, कमी त तोहरे देवरवा में रहली है, जवन की पसंद कइके ले आइनन है। पसंदी पसंद बियाह में अवर का होई, इहे होई हमार बड़की जिज्जी। रोटी कम फूली, मुँह ज्यादा फूली, चूल्ह चौका ते आवत नाई, आ खाली बात या मियाँ का बस एक बा करे के कह दिया, आ मर्दन के फंसावे के कह दिया, इहे कुल त सिखले रहई नी वन्हने। आ जाए द बहिनी दखिनाई, हमसे का, आ कहियो नहीं देखलू कपारे पे हाथ धई के रवनन न, त काहे आए यही, यही तुहू रहबू, यही हमहू रहबे, न लइके कौनो दुनी झंखन न, त कहा नहीं काऊ कि मोर भौजैया का कहती रहली है। केतने दाई कहली कि मति करा वसे बियाह, मति करा, सही लड़की नाई बाय, तब तो नारायणी घोटौनु ओकरे बीरा मारल जात रहने है। का करबू हमार बड़की जिज्जी, ऐसन बहकाए फुसलाए दिए होई न, तोहर देवरऊ वही बहकौले फुसलौले में आई गई न। आ का करबू हमार बड़की जिज्जी, फिर बाद में सोचले होई कि इतना बढ़िया लड़का घर दुआर नाई मिली, आ अपन कई ले बियाह। त हाँ दखिनाही, अब्बे से पछतात बाटे, पछतात बाटे बहुत, लेकिन त केहू से बतावत नाई बाटे। वही घरन में कान का पकाला, आ भगना है कमाए छोड़ के मेहरारू। आ जाए दा बहिनी दखिनाही, आ हमें अपने नैहर जाए के इंतजाम करत बाटी, आ अपन ड्रामा फैलाई बताबे नैहर जाए पाइबे। अरे हमरे अम्मा, आहा, अरे हमरे बाबा, अरे हमरे अम्मा हो, अरे हमरे दादा। सदिया के बाद बिटिया पराया धन भइली, अपने अम्मा से मिले खातिर बहुत तरसनी, अरे हमरे अम्मा हो। अरे बहिनी, हमरे मोटकनवा के का होई गेल? ई काहे कारण कह के रोवे लागली? का होई गेल? कौनो बात होई गेल का एकरे नैहरवा? का भइल ले मोटकनवा, काहे रोवती बाटी? अब का बताई हमारे अम्मा, अपने दिलवा के दुख तकलीफिया, हमरे करेजवा पे का बीतत बा, अरे मोरे माइया हो। करे भतार काटी, बताइबी साफ साफ का भयल? अच्छा ये घुघुटहिया, तही बता काहे मोटकनवा रोवती बाई, तोके त पता ही होई। ऊ हमारी अम्मा ने बड़की जिज्जी के नैहरवा से फोन आयल है। हाँ, बड़की जिज्जी के अम्मा का तबीयतिया ना बहुत खराब होई गई बाय, बड़ी सीरियस चलती है, जब तब भइल बाटी ने, आ जब चली दिए, यह बड़की जिज्जी के चहुपवाए दिया, नहीं तो बड़की जिज्जी के मन में हरदम पछतावा रही कि अपनी अम्मा से मिली भेटा नाई पौनो आखिरी मौका समय पे। देखत हो बहिनी लोगन, ललकी हमार छोटकी देवरनिया भतार काटी कैसे मुसकी काटती बा। हमरी अम्मा के बीमार सुनते भतार काटी, या समाज में परत हमारी अम्मा फुरकही के बीमारी बाय। हमरी अम्मा के बहिनी लोगन कुछ नाई भयल वयल बाय, आ हमरी अम्मा के भला काहे कुछ होए। ई तो यहाँ से जाए के कुली नाटक करत बाटी, आ कुली मुसकी जौन मारती है ना भतार काटी जुल्फिया हो, कुली निकरी जाई मुसकी। खाली एक दाईं बहिनी कैसे नाटक वाटक कइके जाए पाई नैहर, फिर रहिहैं अपन सास पतोह। अरे हमार दखिनही, ये घरवा में हमार केहू दुख तकलीफिया नाई समझे वाला बाटे हो दादा रे दादा। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा, मोरे बस में रहत त मैं उड़ के आई जात चिड़िया की नाईं तोरे केहन। ए बूढ़ा, काहे न मोटकनवा के पहुँचाई देतू? ओकरे अम्मा के तबियत खराब बाय, कौनो बात होई जाई त मोटकनवा जिंदगी भर पछताई कि अपने अम्मा से नाई मिल पाए। काहे न बूढ़ा पठवाई देतू अब बनवरिया के बलाई के? ए बनवारी बेटा, इहाँ आवा त, तनी अपने ससुररिया चली जा, देखा तोहरे ससुई के का होई गयल बाय। ओहो हमारी अम्मा, ई बड़की जीजी नैहरवा चली जइहैं खानवा पीना बनाइबे छोड़ के, त खानवा के बनाई? बड़की जीजी के नहीं जाए दिया, बड़की जीजी के रोक लिया। आ रहा दे, जवन बात होवे के होई होवे दिया। अब का करिए, बड़की जीजी जाए के अपनी अम्मा के थोड़ी न जियाई दीहैं, या खानवा पानी के बनाई? देख ले हमारी अम्मा भतरा काटी कह दे जहरवा कब उगिले। यहाँ हमार जियरा तड़पत बा अपनी अम्मा खातिन, देखा कैसे बोलत बा। एन्ने हम जिंदगी भर बैठ के यही हुराई बनाई खियाई। कहो भतार काटी, ये मोटकनवा के अम्मा का तबियत खराबी बा, आ तुहे बनावे खावे के भागल जात बा। तोहरे भगवान नाई हाथ गोड़ दिहे बाटे, आ नाई बनाए खाए पइबू, इतना तोहरे जांगर ओराई गयल बा। का भयल दादा, का भई गल मोटकनवा के? ए बाबू, मोटकनवा के अम्मा के तबियत खराब होई गइल बा, लइ जाए चहुपाई आवा के। ठीक बाय बाबा, जाए के भैया लोगन ससुरारी मौका मिलल बाय, त आइब अपने मोटकनवा के अपने लइके कुछ दिन ससुरारी रहब या झोरा झंपा से। जवन चाहत रहनी हमार बहिनी लोगन तवन होई गयल। अब ऐसे सास पतोह में लागल रही, खाली हमें जाए तो दिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हाँ दोस्तों, ये तो घर घर की कहानी है, देवरानी जेठानी का लड़ाई। और हाँ दोस्तों, ऐसी ही हमारी वीडियो पर अपना कृपा बनाए रखिए और हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा देखिए। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद है।